ए मेहरुआ लोगे रे, का करत रे भतरकटनिया लोगे, हमार धनवा काट डरबे का रे? ए रे मटकी लोगे, ए मेहरुआ सुन रे, ए भतरकाटी, कनवा म डट्टी पेलिस का रे? तू का भगवती उठाए ले जाए कुकरी भतार काटो नहीं का, रे मोरी मैया, सारा धनवा हमारी कुकरी लोग काट डारा थी दादा हो। नाहीं सुनती दादा हो, ए दादा, ई धनवा कुल मिली काट डरिया दादा, तब पे छोड़िए दादा। रुक जाओ, नाहीं सुनत अपने जीजी के बलाई के तब तोरे लोग का बतावती, रुक जाओ। लाल दुपट्टा उड़ गया मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, मनक मुझे दिल देगा हो, मगर मेरी जान लेगा हो। लाख छुपाए बैठी थी मैं अपने चांद के चेहरे को। हाय रे दादा, ई गनवा बहुत शर्मीला गाना है। मैं अभी गनवा सुनी थे तो हमारे चेहरा कुछ कुछ होए लागत, मैं झिनकू पापा की याद आए लागत है, गनवा गाई थे तो। अरे बहुत मोह लागत है इनके, ई गनवा गाई थे तो। कब हमें दादा वो, हम उनके बिना तो मर ही जाए थे दादा। जीजी हो, ए जीजी, सुनो। आओ, आओ, ललका बहिनी, आओ, आओ, तुहू आओ, आओ, आओ बहिनी, आओ जल्दी। ई का भवा बहिनी, एकदम मुँह उतार फुला है। ई काहे गुस्सानी हो दादा, लाल पियर भई हो दादा? जीजी हो, का बताई, भतार कटनियो लोगे सारा धनवा काटे लेकिन का माई लग के पूछ उठा जाए, उठाई जाए। अब जीजी बहुत तेज गुस्सा लागे तो चलो जीजी, देखो पूरा धनवा भतार कटनिया लगे पूरा काटे ढारत है जीजी, का बताई, देखो जीजी, चलो। अहि रे मोरी मैया, तब्बे तो कहिन बहिनी, आजकल हमार धनवा काहे थोड़े देखात जैसे कटा कटा लागत है, के लइ गवा है। अहि रे मोरी मैया, निकल हम ध्यानवा नाई दिहन बहिनी। ठीक करियो बहिनी, बताई दिहू, ठीक करियो बहिनी। चलो बहिनी, चलो जल्दी जल्दी चलो। ये भतार काटो लोग, आज हम ना छोड़ब, चलो। कहाँ गई कुल मिली? अब मैं खून खाऊं का, कहाँ गई कुल मिली? देखाओ तनिक, हमें बहुत तेज से गुस्सा लागा है। जीजी अब्बे यहीं बैठी रही जीजी, लागत है तुका देखिन, तब्बे दोनों मिली इतना जल्दी भागी कि का बताई जीजी, इतना जल्दी भागी, हे भगवान। ए भतार कटिनो लोग के इतना हिम्मत, हमार धान काट के ले जाए। अबे आज इनका लोग का ना गोड़ हाथ तोड़ के बैठा जन भतार काटो लोग के, तो देखो आज हमार नाम मोटका बहिनी नाई। आ देख लियो आज इनके लोग के, आज देखो अबे आवे दो फिर, ये कब तक नियम भगी है, देखी थे। अरे जीजी, तहार तो कमे चोरानी, हमार तो पूरा आधा खेतवा सफा कर दीनी है, दुई मिली भतार कटिनी होने के। इसमें हमार आधा खेत पूरा सफा कर दीनी है कुकरी ने। इतना मेहनत से लगाए हैं, जगान के अबकी चाउर नहीं किने पड़ी। इसमें आधा खेत सफा कर दी कुकरी ने लोगे। ए दगनहा, तू कहाँ जातू सज धज के? केका देखावे जातू चमक चमक के, हैं दगनहा? जात बाटियो, ऐसन सज धज के जातू दादा, नैहर वैहर जातू का दादा? का करी जीजी, नैहर से फोन आवा है। अरे इतना दिन के बाद हमार बहिनिये लोग आई ही, सब इकट्ठा भई ही, तो हमरो मना नाई माना कि जाई हमहू मिल आई वहाँ। तो का करी जीजी, हम के ला चली जाई का, चार दिन का जिंदगी है। हाँ, इतना दूर से आई ही झुमरी तलैया से, अरे जाई चली जाई। हाँ, नहीं तो कहीं ना आई, चली अब फिर देखो दादा कहिया भेंट वेंट होता है। हाँ। कहाँ से आई ही तार बहिन लोग है दादा, तनिक बताओ नौवा। हाँ? अरे जीजी, अबे बताएं तो झुमरी तलैया से आई है, बड़ा दूर है झुमरी तलैया से दादा, 2 दिन हो ही जाता है। जात ही, हमें इतना जाए मन लागत है झुमरी तलैया, लेकिन हिम्मत नहीं पड़ता इतना दूर के मारे। आ, तू ललका जीजी का करत हो, हाँ? यहाँ ठीक ना, लट्ठी वट्ठी लेके। अरे का बताई दगना बहिनी, दुई ठो मेहरारू आई ही दादा, ये धान चोराई कटाई करत ही दादा। का बताई, हमार तो आधा खेतवा सफा कई दिन बहिनी, केने कौन गाँव के मेहरारू है दादा, दोनों मिली आई रही। अरे पकड़ पाएन उनका दू जन का, तो हम छोड़ब ना बहिनी, बहुत तेज हमार खून खौला है। अरे का बताई दीदी, ऐसे तो हमरे खेतवा खलतवा है, लेकिन हम सीरियस नाई लिहन, हमके अब केका जाई नाम इंजाम लगाई, अब अपने आँखी से नाई देखेन, तो केका जाई अब कही, बताओ जीजी, किन्हू दी मेहरारू हुए, हमें लागत है, उन्हीं दुई मिली, और क्या ही चोरी करे, यहाँ मने तो ना हुए, कोनो दूसर गाँव के दोनों मेहरारू हुए। ले लो, ठीक, ठीक, ठीक बहिनी, जाओ, अच्छा से नीके सुखे जाओ और टेंशन ना लिहो यहाँ से। ले जीजी, जाई थे, दोनों जने अपन ध्यान रखियो। जब हम अइबे तो तीनों जने मिलके उनका दू जन का खूब बढ़िया सबक सिखाए को जीजी। और चिंता ना लिहो, हम जल्दी अइबे, ज्यादा दिन ना रुकब दीदी, वही जियरा लागा रहा तब जाई थे, नहीं तो यहाँ हमें टेंशन, दुनिया टेंशन है जीजी, अब का बताई जीजी, सुनाए लगबे तो बतिया ना खत्म होई जीजी। ले जाई थे, गोड़ धरी थे ललका जीजी, गोड़ धरी थे बड़की जीजी, जाई थे। खुश रहो बहिनी, खुश रहो, ले जाती हूँ नीके सुखे।